बहुत मारे यार, बहुत, बहुत। भले मारे, सुना, जा वही में धरा है, 1 लीटर तेल लइ लेहा, आधा किलो हरदी, वही में सब गरमाए के पूरा देही मेरे मलवाइ लेहा। वैसे हम बहरे से मरवाए के, तू यहाँ तेल से हमका सरवावा। अब और का करब? अरे भौजी के मरकहवा कजरवा सबके दीवाना बनवले बा। भौजी के मरकहवा, अरे भौजी, ए भौजी, देखा तो मनी ऑर्डर आया है गाई, भैया भेजे यहाँ लागत है। के आ? तू कहाँ हियाँ भौजी भौजी केहे चला आवत है? आओ दही बताइत है। का तू गोहार लगाए हा? भौजी। हाँ। भैया मनी ऑर्डर भेजेन का? कहाँ तोहका मिल गया? अरे, वहीं आवत रहे तो रस्तों में खिडाकिया मिला है, तो भैया के नमवा पूछत रहन तो हम बताए दिन। हम कहे, हम पड़ोसी ही, लावा दा ले जाई। हाँ, भले केहा ले आया। हाँ, भौजी। हाँ। कुछ खर्चो पनिया दे देतू हमहू का। का करबे तू खर्चा पानी? बगल के हा, जब मन कहा तब आवा, खा पिया, कौनो जरूरी है पैसा? भौजी, तनिक दे देतू, चाय पानी पी ली। अबहीं तोहका चाय पानी पियाऊ। अच्छा, ठीक है, चला हम अउबे संझा कहीं, वो बनाए रहो गोझिया उझिया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक हम जाते हैं अभी धान में। जा, जा, जा। हाँ, ठीक। जा। का बा, ई हमरे कुछ समझ में ना आवता है। ई तो कहिस मनी ऑर्डर आ, ई तो हमरे समझ में कुछ कम आवत है। ई तो चिट्ठी आ, हम तो कही पैसा कौड़ी कुछ आया है। ऐसी पढ़ाई अब केहू देखातउ ना बा। चली देखी केहू के जान बहरवा देखात हो, वही से पढ़ा ली, मिल जाए। कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल। वाह, देखात हा का, हमका लागत है केहू। जाई देखी तो पढ़ाई ली रच के, के आ। ए भैया, हे भैया, हे। कहाँ रही? कहाँ से आवत हा? खेते से लौटा ही। अच्छा, खातिर रच के हमका जरूरत रहित है। हमार जरूरत? कब्बे से हेरत रहे, केहू देखात ही ना रहा, मनई ना देखात रस्ता बिरस्ता में। हम कहे देखी तुहिन देखाने है। जिंदगी में आज पहली बार एक मेहरारू के मनसेधू जरूरत पड़ी, जान ला। का जरूरत है, बतावा? कहे सब बात छोड़ा, हे ये देखा तो कि हमार देवर लागे, लइके आइस ही, कहत है मनी ऑर्डर आ, लेकिन एमे पैसा कौड़ी कुछ ना आए बा, मनी ऑर्डर उही तो कहत हन। ये हमका जनाता है चिट्ठी आ, रच के पढ़ देते तो। तू ना पढ़बो तू? जब पढ़ेन होई तो कौन टेंशन में रहत, का करे मनई हेरित। हाँ, महीने? हाँ, तो पढ़ के सुनावा तो देखी तो का हाल चाल है, का लिखे यहाँ, का ना है। का ई उल्टा पलटा तहा, कुछ बतउबो करबे, का लिखा बा हाल चाल? रह जा, लाइनिये तो मिलावे देबू हमका। मिलाइ ला, मिलाइ ला। अरे अब तो बतावा भैया, का लिखा बा एहमे? अरे मोरे रामवा। अब का होए? No, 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 no. अरे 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 रामा। पगली? का? तै काहे रोवत गया? अरे हम तो रोवती नहीं अही, चिट्ठी हमार आ, लेकिन तू केथा बरे रोवत हा? अरे मान ले हम अपने करम पे रोवत हई, लेकिन हम कहत हई तू केथा बरे रोवत गया? आए तो हम एका सोच के रोवत ही कि के जान जहाँ से चिट्ठिया आया है, हमरे केहू कुछ होइ गया बा। बक पगली नहीं की। का तो फिर? ई सब कौनो बात ना आया है। तो काहे रोवत है पगले? बताओ जल्दी, हमार करेजा फाटत है। असली बात तो ई है कि हम पढ़ा लिखा ना आया ही। तो का धमसा लूटू, हमहू पढ़वाया है अपना। का धमसा लूटू तो का? तैयार रुकना थी, हम का फालतू है ना, धमसा लूटू आया तो का? दैया रघुनाथी का जनी कहाँ पागल मनई मिल गया, भेटाई गया। हमका फालतू है रवाए दिस। का जनी कहाँ कहाँ, हम तो अनपढ़ गंवार है गे रहे, जे मिलेन ओहू वैसे रहेन। हमार चिट्ठी हुआँ बहा दी धमसा लूटा। हमार चिट्ठी लाके हियाँ बहा दी। चलत ही अब केहू दूसरे का पढ़ाए लेबे। आज पढ़े होइत त काहे ई दिन देखे के पड़ते हमका। का भा? हैं? का नाय भा बाबू, का नाय भा? भैंसवन के नाईं हाँफत हा, का कह के आवा हा, का भा? अरे, बहुत बड़ी बात हुई, बहुत बड़ा कांड बहुत बड़ी कांड होइ गया, मर्डर उर्डर कह के आवत हा का? कुछ ना बाबू, बहुत मार खाए, बहुत मार खाए बाबू। ले, के मारिस है, हैं? बताओ, के इतनी बड़ी औकात है जौन तोरे ऊपर हाथ उठाए दे? के मारे है बाबू, ओके तो कुछ न कह पाऊबे। कैसे न कह पाऊब? हमरे साथ तू एक ही नाइंसाफी करे है, बहुत बड़ी गलती करे है बाबू। कौन नाइंसाफी कीन है? बहुत बड़ी गलती करे है तू बाबू, बहुत बड़ी गलती करे। अरे भैया, कौन हम चोरी डकैती कइ लिहे ही हमरे तोहरे साथे? तू हमका काहे पढ़ाया ना है? पढ़ाए ना है? ए, तब तो जब कहे कि बेटवा ले ल्या के बस्ता और जा का कहथिन पढ़े स्कूल, तो तब तो तोहार गुंडई चमकी रही कि हम कतौ न जाब, हमका पढ़ाई लिखाई न चाही, हैं? अब रोवत आ, भोगत आ कि नाहीं? आज अब मेहरारून के हाथे तो मार खाए ही, अगर आज बाबू तू पढ़ाए होता तो मजाल ना रहनु हमका हाथ लगा देत आज। पढ़ावे के तो कितना प्रयास कीन है, तब तो कहत रहा कि हाँ, हम स्कूल न जाब, जो कौनो तरह मार पीट के पठौबो करी, तो 1 घंटा स्कूल में रहा नहीं, चुराई के रहरी में घूमत रहा है, हैं? ना समझे रहे बाबू तब इतना। अब ना समझे, अब समझे का होए बतावा, अब का होए समझ के, हैं? अच्छा, मेहरारू मारिस है? मेहरारू मारिस बाबू, चिट्ठी ओके हम ना पढ़ पाए, वही चिट्ठी बरे। भले मारिस तोका, और तो कुछ छेड़छाड़ नहीं किया? कुछ ना यार, जान ले संजोग मा कितना नीक रहनी कि मेहरारू की हाथे लाग रही, वो सामने हम बेइज्जत होइ गए। अब बेइज्जत होइ जाबे, जब तू पढ़े लिखे नहीं बाटा, अब ये तो आज पढ़े लिखे होता तो काहे के मार खाते हो, काहे के हमका मौका लागत, हैं? बहुत मारे यार, बहुत, बहुत। भले मारे, सुना, जा वही में धरा है, 1 लीटर तेल ले ले, आधा किलो हरदी, वही में सब गरमाए के पूरा देही में मलवा ले। तो वैसे हम बाहर से मरवाए के, तू यहाँ तेल से हमको सरवावा। अब और का करब? जब तू जैसे करबे, वैसे भोगबे, हम का वहीं सारे जाब तोका, हैं? हम कुछ नहीं, हमारा एडमिशन करावा, आज के आज करावा, अबे हम पढ़ब। पढ़बे? अबे हम पढ़ब। फिर से नाटक न करबे? ना, अब हम पढ़ब, हमार आँख खुल गया है। हैं? आँख खुल गई ना? आज पढ़ब। ये आ बात समझावत रहे, जब तू हमका कहत रहा कि नहीं बाबू, तू का जाना, तू का जाना, हैं? आज आ गया ऊँट पहाड़ के नीचे। जान ला, हम मुँह न देखा पाबो का बाबू। अब का देखा पाबे? जे मारे बा, ओकर में लख नहीं सकते तू भले। अब भाई मनसेधू हो तो सारे के मार के गिराए देई। अब मेहरारू को हम मुँहे लागी चली, हुआँ चार गारी हम सही। मेहरारू न जीतोगे तू? चुप रहा, मेहरारू के जीत पाए, मेहरारू तो पूरा संसार नहीं जीत पाए, तो हम जीत ले? हैं? ना, ना, ना जीतोगे। नहीं, अब चला वो जौन कहा था, तो एडमिशन कराई देई। अब तू पढ़ ले, कुछ दुइये चार दर्जा पढ़ लेबे, तबो काम तोहार करी। चला ठीक है। हैं? चला ठीक है। चली ही लगतन चली। हाँ, यहाँ एक जौन बड़का स्कूल हो ना, अरहरिया छाप इंटर कॉलेज है ना एक ठे। हाँ, अरहरिया छाप नहीं, जौन हरिया छाप में तो हम ना लिखवाओ, अरहरिया छाप आओ। का बोला था का? यहाँ जगेसरगंज लगवा है ना एक ठे। अरे तू, तोहरे दिमाग नहीं, ये जो पढ़े लिखे होते तो आज काहे कितना बड़े बतिये होते। लिखा रहन बड़ा के बैनर में, लेकिन बाबू चला, आप तुरंत एडमिशन करावा हमारे। अच्छा, चला, ठीक है। चला, तुरंत चला। चला, वो चल, चला।